अरे ये मोटका, मोटका, उठो हो, है देखो का लान तोहे खत्ती। अब जाग तो भला गए, तनी सोइ लेते, इतना बढ़िया ओंघाई लागत है, आइन जगावे। इहे हुए, रोज रोज मांगत रहियो और नाई लाए पावत रहिन तो सुनावत रहियो चार पाँच जगह पे। आवाज ले यहाँ तक जुट के देखते नहीं हो। अरे दादा, ई रख देते हो, अब हम देख लिए, अब काहे परेशान करे हो मैं? यही को रख दी ना तो बिलरिया पे आई ले ले जाई छियाई, जौन बड़ी हो बनी हो। रतिया पे पहरा देत रही, इसने उठ पावत ही। देख लो झिनकू पापा, ज्यादा बोलो ना, हमें गुस्सा लागत बा। एक तो ओंघाई लाग बा, खराब करत है, और ऊपर से गाली नहीं बस। अच्छा है, सुन, पहले ये उठ के देख ले, फिर सूत जाए। राम दे मर्द जुआ जल के रखे हो, कान को लेके आए, हिरन लेके आए लागत है। अरे हमारे झिनकू पप्पा, तू हमें खातिर मछरी लेके आया हो, हम तुसे तुहे याद रहा। मने और का, तू का हो, मने याद रहा, ऐसन हो सकले वाला? एक हाथ से जगाओ तो तू गुस्सात रहे हमरे ऊपर। अरे तो इसे थोड़ी ना करे चाहिए, बताए रहा कि हाँ मछली लेके आए तो कहा तो उठ जा, उठ जा। और अभी ने कुल काम करके के सोया नहीं, तो उठे के मन नहीं कहत रहा। अच्छा ले, एका रख दे, ओकरे बाद सोए वेले, तब उठे तब बनाए। नाही हो, नाही, नाही सोई, एकर मारे मसाला तैयार करे में टाइम लागल है ना, और सोई जाए तो फिर से लेट हो जाई, एक हत्ते हम नाही सोई। ला हम एका चिकन उकन करके मारे मसाला तैयार करी थे, तो अब्बे बनी। अरे जिज्जी, भैया मछलिया बड़े जल्दी ले आए, बहुत तू कहत रही कि मैं मछली खाए मन कहत है, खाए मन कहत है, और देखो भैया आज ले आए दो हत्ती। अरे बहिनी, हमें झिनकू पप्पा हमें बहुत माना लेन, जौन चीजिया वहाँ से निकाल दिले तो हम लाई के हाजिर कर दिए लेन। हाँ, हाँ, जिज्जी, देखी थे। अच्छा जिज्जी, तब ई बताओ, आज तो जो मछरिए बनी? हाँ हो, हाँ, मछरिए बनी। तू भात रोटी बनाई लियो और मछरी में मसाला पीस ऊस के हम मछरिए बनाई देते हैं। हाँ, हाँ, जिज्जी, ई एकदम सही रही, काहे से हमें मछरी बनावे अइबे नहीं करले। अरे तो कौन दिक्कत है, हम बनाए नहीं देते। अरे झिनकू पप्पा, झिनकुआ, ये अम्मा, आओ सब जने खाना खाई लियो। आज ऐसन मछली बनाए हैं ना, सब जने अंगुरिया चाट चाट खाइए, इतना बढ़िया बनाए हैं आज। अरे जिज्जी, अबिन केउ आए नहीं हो, हम तो खाना निकाल दियन। अरे बहनी, बनाई सबको बुलाए थे, आवे दियो। ये जिज्जी, ई बताओ, उनमें दुई मूड़ा है, केकरे थरिया में रखी दोनों मूड़ा? दुई ठो है तो एक ठो झिनकू पापा में रख दियो और एक ठो अम्मा में रख दियो, और उनके दोनों ना मिल तब बवाल कर रही है। हाँ, सही कहते हो, बड़ी बड़कवा हूँ, उन्हीं दोनों जने खाए। और का बेचारू इतने मन से लाए रही, उन्हें दे दो खाए लिए। और अम्मा बड़े दिन से मन कहत रहा। लाओ दुल्हन दादा, का बनाए हो, लाओ खाई। अरे हमारे बड़ी नीक चीज बनाए हम, आज हम मछली बनाए हम। अरे वाह अम्मा, मछली बनाए, हमें ढेर कुल चाहिए, हमें नहीं कम पड़ी चाहिए। अरे दही रे पुतऊ बाटे, ढेर कुल बाटे, खाई ले जितना खाए कोई। लाओ, लाओ, तो फिर लेट काहे करते, ठंडा काहे हो? लाओ, निकाल, निकाल दो सबके। ले, सब जने खाओ, बताओ बड़की जिज्जी मछली कैसन बनाई? अरे मोटका खाते कोनो जवाब नहीं है, मोटका बनाए हुई तो नंबर 1 के बना हुई। अरे ये बनवारी भैया, तू तो बड़ा जल्दी खाए बैठ गए हो, हमें तनी भर काम रहा तुमसे हो। आराम से सुख से खाओ, नहीं खाओ, बहुत ज्यादा नहीं खाओ। अरे भैया, जब खाना खाते हैं तो खाना छोड़ के थोड़ी ना उठ जाइए। और तनी रुक जाओ, सबर करो, अब उठ के जाइए तो बताओ अपन काम काज। अरे बच्चा, तनी इंतजार कर लियो, हमारे बेटे को सुबह से कुछ खाए पिए नहीं बा, और सजोग तनी खाए लिए दियो। ठीक है, ठीक है, खा लीजिए। वैसे एक बात कही। हाँ, हाँ, बोलो, का बा, बताओ। हमहू सुबह से कुछ नहीं खाएन, हमरो बड़े जोर के भूख लागत, तनी पर खाना हमहू खिया देते हो। अरे, अरे, आओ, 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 खाई लो। तोहार बहुत बहुत धन्यवाद बनवारी भैया। ये जिज्जी, अगर ये मने खाना दिया लगे ना, तो हमन के साइड खत्म हो जाए। का करी, इतना भलभलावा मर्द मिला बाटे, चाहे जी के बुलाई ली। अरे नमस्ते भाभी, सुने ना तू बड़ा स्वादिष्ट खाना बनावा लो। बनवारी भैया तोहार बहुत तारीफ करथिन। लाओ आज हमहू खियाओ, देखी कैसन बनावा लो। हाँ, हाँ, लौटे हम। ये छोटकी, जा लइया, लेकिन मछरिया तनी भर लाए, खाली ढेर न लाए दिए। वाकई बड़की भौजी, तू बड़े स्वादिष्ट खाना बनाए हो, बड़े लाजवाब खाना बनाए हो। और का तोका लगत रहा हम झूठे कहिले? देख मम्मी लोग कितना अच्छा खाना बनावे वाली। लेकिन चाहे इतना स्वादिष्ट हो ना बनवारी, जौन खाना तू स्कूलवा लेके जात रहे, जितना अच्छा वो रहत रहा, उतना अच्छा ही खाना नहीं हो पाई। वो खानों की खाना कब्बो नहीं पाई। अरे बाबू, तब हम बनाए देत रहन। खाई लियो बाबू, खाई लियो, बात खात में बतुआ के नहीं चाहिए। खाई लियो, और चाहे तो और बताओ। लागत ही बुढ़न चिमन के इसको खत्म करके तब मानी। अरे ये भाभी, तनी औरो मछरिया तो लाए दियो तो, मार कम पड़ गया थोड़े। अरे छुटकी, लाइक भर दे थरी दादा, कहीं तक मनी। आह, अब जाके पेट भर के बहू। अच्छा बनवारी, चली थे ना, बिहान हम गमवा बत्ती आई थे। ए दुलहिन, इ थरिया उरिया हटाइ लियो, खाए में न मुँह। काहे हटाई रे, काहे हटाई रे हमरे? मने मन के काहे न समझ के रखे हो? चाहे जे आएगी, चाहे जे का खियाए दे, हमन खातिर मछली खत्म हो गई तब नहीं। आई रे दादा, तो पहिले नहीं बतावा करा, कह देत कि और कम दियो। बाप रे, कुल मछरिया खत्म हो गया दादा। नहीं, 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 कढ़ी में पैदा हुई। चाहे जेका बुलाई के खवावे लगबो, तब तो नहीं समझबो कि हाँ, कि घर आके को पाई कि नहीं पाई। सही कहा है, दाने दाने पे लिखा है खाने वाले के नाम। तोरे सबके बदन नाहीं रहा बहिनी, खातिर तोरे सबके नाहीं मिला। अच्छा, तोरे सब गुस्सा ना हो, तोरे खातिर बिहान मंगाई दिए। तो जैसे दाने दाने पे लिखा है खाने वाले के नाम, वैसे थाली थाली पे लिखा है खाए वाले के नाम। और थरिया धोई धोई दियो मना कही, हम धोई बनाई आज तीन के दिने जने अपन अपन थरिया धो। चल दखिनाही, चल, हमें कुछ और बना के खा लिया जाए।